अकेले परेशान हैं, तो लड़के नहीं आए हैं, दिखाई नहीं पड़े हैं। हैं? और देख लियो, जैसे जाना पड़ता कि बनाए लेबे तो हम अकेले रहबे। नहीं बहन? अब बताओ, दुई के दोनों लड़के गोल हैं, हम यहाँ इतना पूरा माटी हम पार्टी हैं। सैया मोरा मिला हल्का भगवान कसम, सैया मोरा हल्का भगवान कसम, मोरा हल्का भगवान कसम, सैया मिला मोरा हल्का। का हो भैया, अकेले अकेले परेशान हो? अरे कोनो लड़कवन का बुला लेतू। आई गयो जरे पर चून लगावे, तोहरे एक कमी रहा हियाँ। आई गयो जरे पर चून लगावे। ले आओ, लोग ना गिनती के। अरे का भवा मार, तई भर पूछ ले, मार गरमाई गयो। कुछ बोलो ना, अब तू चले जाओ पतली गली से। तो अगर हम हाईवे पकड़ के चले जाए तो? कुछ पकड़ के चले जाओ, अठेना से जाओ भैया और रास्ता नाप लो। फीता तो नहीं लायन है, कैसे नापब रस्तवा? अरे दादा, हम अब्बे आपन मुड़वा फोड़ देबा। अब चले जाओ अठेना से। तो इमन मुड़वा का करे? देखो ऐसा है, हमका पागल ना करो। पागल का पागल कैसे कीन जाता? का मतलब? मतलब ई कि आई तोहार कुछ हम मदद कर देई। तू का मदद कर देबो, जब आपन लड़के हुआँ चले गए? चले गए? कमाए वमाए तो नहीं चले गए? कमाए जाती तो ठीक है रहत। वो राम ब्याह देखे गए हैं। आए? राम ब्याह देखे गए? चालू होइगा? चालू अबहीं कहाँ होइगा बा? तब का देखे गए? अबहीं खाली मंडली आए हैं। अबहीं खाली मंडली आए हुए हैं। तब तो हमहू जाए के देखि आई। हाँ, हाँ, तू जाओ। वह तोहरे एक कमी है, तू जाओ आदर से। और का, काम तो रोजे करे है, जाइत है वो राम ब्याह देखे मंडली आए। का वही हूँ पर्दा झाँको। देखे तो है नहीं, निरहे लोग है, हाँ। जाओ। क्या है भाई, देखिए। हाँ, तू ये काम में बिजी रहो। क्या हाल है? राम ब्याह होए 2 तारीख से, और पहले से सब काम धाम सब छोड़ दियो। जाओ। काम तो रोजे करे खा। का हुआ, पहले जाओ, काटो जाके, जाओ। वहाँ आगे बैठो जाके, और जगह छकाई लो। राम ब्याह होए खा 2 तारीख से, और वो पहुँच गया आधे से। इनका सबका कोनो काम के फिकर थोड़े है, सब पहुँच गए। ये टेंशन हमका तो घेरे है, ये माटी पाटी है का बनावे है। अब आज ही मिस्त्री हियाँ, उनका का करे है, वो खाए ले घूमे और का।